नून रोटी खाएंगे, गांव छोड़ न जाएंगे, गांव में बिजनेस बढ़ाएंगे, अच्छी जिंदगी बिताएंगे, ठीक है? कल्लू, ई काव ढोवे लगे हो? अरे, सड़किया पे काव लइके ढोवत हो? अरे बड़के बप्पा, नाहीं जान पायो? अरे, हम्मे का पता, बतइबो तब तो मालूम चली। अरे बड़के बप्पा, नाहीं जान पायो है, घरहीं चालू कइ देने आपन खुद के बिजनेस। अब हम्मे दिल्ली बम्बई जाए कोनो जरूरत नाहीं है, घरहीं पैसा छापित है अब। कवन बिजनेस हो कल्लू? बड़के बप्पा, ले आने 50 ठो देसी मुर्गी अंडा दे वाली, और रोज एक एक अंडा देत ही, 50 अंडा तो रोज देत ही, और दूसरिया निकलित है घर से, यानी 100 अंडा होइ जात है। ओकरे बाद 20 रुपया अंडा बेचित है हम, देसी अंडा होए, और गाँव में चलित है। ओकरे बाद में गाँव वाले सब 20-20 रुपया अंडा के लगाइ देत है, बढ़िया हमार 2-4 घंटा में बेच के चल देत है। दिन में पूरा घरे रहा, मुर्गी उर्गी चारा पानी सब खवाई पियाई, और संझा के निकरब, यानी दोपहर के बाद में 3 बजे निकलित है, और 5 बजे तक बेच के चला आइत है। सबके घरे आजकल अंडा जात हो, काम रहत है, और बढ़िया बिकाए जात है हमार, अच्छा पैसा कमाई लीत है। वाह रे कल्लू वाह, दिमाग तो तोहरा है एकदम, छुपा रुस्तम हो यार, जहाँ रहत हो जहाँ जलवा आपन फैलाए रहत हो। अरे बड़के बप्पा, वही का हो, अब यहाँ कुछ दिना के अंडवा जो रोक दिए 10-20 ठो, ओकरे बाद में मुर्गियो जौन अंडवा से निकली बच्चा पैदा हुई, ओकरे बाद में जब थोड़े बड़वार हो जाई 10-10, 20-20 दिन के, वह बच्चो बेच दिया करित है। बच्चवा 50 रुपया बच्चा, जो और बड़ा हो जाता तो 100 रुपया बच्चा। आवत है घरहीं से उठाए ले जात, हमें बच्चा बेचे जरूरते नहीं रहत है। इधर आमों के आम, गुठलियों के दाम, अंडा भी बेची, बच्चा भी बेची, और ज्यादा बड़ा हो जाता मुर्गी के अगर काम लागे तो महीना में 10-20 ठो मुर्गियों निकाल देत है, और इधर जौन छटवार है वो बाढ़ा करत है। बढ़िया है कल्लू, बढ़िया है। बप्पा चलो आज तुहूँ घुमाए लाई गाँव। चलो दुइ चार गाँव चलब, उतने में बिक जाई, चलो घुमाए लाई। और संझा के लौटा जाई वैसे बढ़िया कुल्लर वाला चाय पिया जाई मलाई मार के, और पनवारे यहाँ खावा जाई पान। हम खाब मीठा तो तमाकू वाला खा लियो। अब बढ़िया पान खा भाव बनावत चल दिया जाई। अरे ससुरो, अब यह रहि गए हैं, तोहरे साथे चलब अंडा बेचे हैं। अरे बप्पा, बिजनेस कौनो छोट और बड़ा नाहीं होत है, पैसा कमाए से मतलब है। गलत काम कइके ना कमाओ, सही तरीके से कौनो भी बिजनेस करो, पैसा कमाए से मतलब है, चाहे छोट हो चाहे बड़ा। कम भर्ती वाला बिजनेस हमार है, बढ़िया पैसा कमाई थे, कौन दिक्कत? केहू यहाँ ईटा गारा मजदूरी तो नाहीं करे के, आपन खुद के बिजनेस है। बात तो तोका सही है कलुआ, हमहू सोचित है कौनो आपन खुद के बिजनेस खोल ली। अब ले आई हम सोचित है आवे वाला है नवरात्रि और खरीद ली ठेला और वही नवरात्रि से स्टार्ट कर दी, ले आई केला, सेब, अंगूर, संतरा और बढ़िया भर्ती निकल जाई हमार। हम बेचब फल। बड़के बप्पा, वो तो बढ़िया धंधे है फल वाला। अरे फल बेचो, ओकरे बाद घरों ले आओ, हमहू सबका खत्ती खावा जाए। अरे ससुरो, खाए पिए में तो तू आगे ना, तो बस खाए पिए वाला बात तुमसे करो। अरे कलुआ, ई झमुआ में काव लियाई रे? अरे बड़की अम्मा, मुर्गा क अंडा। काव कहिस, काव कहिस, मुर्गा क अंडा? अरे बड़की अम्मा, मुर्गा क अंडा नहीं, मुर्गी क अंडा। अरे तो उतना अंडा कहाँ लेके जात ही? अरे बड़की अम्मा, बेचे निकलन है, खरीदे हो तो ले जाओ। नहीं, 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 जाते बेचो जा, यह कुल ले गया तो का। अरे बड़की अम्मा, ले लियो, पैसा कौड़ी दिया केहू बाद में। लाओ कलुआ, जब ते दिए थी तब ले ली थे। लाओ, दे दियो पूरा टोकरिए, चला एक महीना तक के। लियो बड़की अम्मा, घर के बात है, दिया केहू पैसा कौड़ी, बहुत देर हो रहा, अब जाए कुछ मूड हल्कान है। अब आज पहला यही शुरुआत की थी, अगले दिन से निकलब गाँव में। ले चलो मोटका, बनाओ आज अंडा भुजिया, अब खावा जाए बढ़िया से।